चलत है समधिन फोन लगाई, देखी का करत है। हेलो। हेलो। अरे समधिन, राम राम। अरे राम राम समधी, और बताएं कैसे हैं ना? अरे हम एकदम चकाचक हैं, आप आपन बतावें कैसे हैं? अपना ठीक ठाक बा, और बताओ। अरे का बताई समधी, इतना याद आवत तोहार, इतना याद आवत न कि सूता है, बैठा है, जागत है, खाली तोहार चेहरा एकदम नाचत आँखी में। मन करत तुरंते ही लागे चला आई। तो चला भैया। हाँ? आवे। अरे समधिन, सही बतावत, एकदम रहि नाई जात, बहुत याद आवत है। ई कहत है, समधी साहब कैसे बाटेन, कहाँ बाटेन? समधी साहब एकदम ठीक है ना, वो पास के गाँव में पूजा बाटे, तो भी गए हैं पूजा सुने। उनका आवे में बहुत टाइम लग जाए, तो आप चला आवे। समधी साहब का आवे में समय लागे ज्यादा? बहुत समय लागे, आप आवेंगे। आई? बिल्कुल आवे। अरे हमार समधी। चला अच्छा ठीक बा, हम आवत ही तुरंत एकदम ना। हाँ, ठीक, ठीक। हाँ। अरे राजा, समधिन बुलावत है, चली जल्दी से, काम हो गया, समधिन आए, चलो। चला सरऊ, हमहू पाछो पाछी आवत है। ओ दिन हमें पागल घोषित कर दे रहा ने, आ तोहे चपवाई हम, चला। ए सरवा गइया ले सबेरवा सबेरवा कहाँ चला जात है? एकदम जियरा रोक के ले हमार। एक काम करी, साइकिल लेके निकल ले। समधी कहाँ जल्दी से आवत, आज समधी बाटे ना। आवत है साइकिल के जल्दी पहले पहुँची। आवत है समधी। चला सरऊ, आ तोरे पाछे पाछे आवत है, चला। इतना बजड़ी बोइत है, एक्कौ बजड़ी जामत नाय। समधी ने हमारे एकदम चकाचक। ए भैया, भैया, रुका, रुका, रुका। का हो? बाजारे जाता का? हाँ, जात रहे। अरे, हमार बजड़ी लियावे करा, जितना बजड़ी हम बोइत है ना, एक्कौ बजड़ी जामत नाय। जब अंड बंड जगह से बजड़ी बिया बिसा लियाइबा, जामे एक्कौ, आय? भारत एग्री ऐप पर से मंगावा ना। ई का होत है? कौने दुनिया में है राजू तू? मोबाइल निकारा, मोबाइल निकारा। देखा, प्ले स्टोर पर गए, ठीक ना? सर्च करा भारत एग्री ऐप, ठीक? ई एक ऐसन एप्लीकेशन बा ना, यहाँ तोरे खेते में जौन हो, माने कौन बिया चाहे, कौन बिसार चाहे, कौन उर्वरक चाहे, ठीक? एकदम जौन हो तोहरे मिट्टी के हिसाब से मिल जाए। एकरे बाद जौन हउवे, देखा, आगे बढ़े जौन हउवे, जैसे फसल में अगर जौन हो, चाहे उ गेहूं के फसल हो, चाहे चना के फसल हो, चाहे जौन फसल हो, अगर ओमन कीड़ा लग जात ना, तो ओके बदे कवन दवाई चाहे, उहो यहाँ मिल जाए। अगर तोहरे कौनो समझ में ना आवत हो, तो जौन देखत है नंबर बा, एक्सपर्ट के नंबर, ठीक? ठीक। डायरेक्ट फोन लगा के बातों कैसे कहता है कि हमरे ऐसे ऐसे समस्या बा, हमरे खेते में जौन हउवे कवन दवाई चाहे, बताई देही। एकरे अलावा चाहे जवन बिसार मंगावे को, चाहे जवन दवाई मंगावे को खेते बदे, ठीक ना? ठीक। एमन देहे बा ऑनलाइन, तू जौन हो जवन चीज चाहे अपन अपने घरे मंगाई सकत है, ठीक बा ना? ठीक है। एकदम चकाचक, ला पकड़ा और मजा मारा। तो किसान भाई लोग, आप सब भी जौन हो भारत एग्री ऐप के जौन हो डाउनलोड करा, लिंक नीचे डिस्क्रिप्शन बा, और सब जने जौन हो घर बैठे अपन फसल जौन हो, अपन बीज जौन हो एक नंबर के बनावा, बीज ऑनलाइन मंगावा जौन हो। तो भारत एग्री ऐप के साथ किसानन के मजबूत भरोसा। चली भैया? चला, चला। हाँ। तुरंत डाउनलोड करब। हाँ, हाँ, डाउनलोड करा एकदम। का हो? अरे, आ गया। और बतावा, कैसे हऊ? हम ठीक है, अपन बतावा। कल यहाँ रिक्वेस्ट भेजत रहे, कैसे ना लूहू? नेटवर्क स्लो रहा ना तब आई। अच्छा, कै लेवल तक पहुँचू? 36। अरे बप्पा रे बप्पा, इतना दिन से सरवा हम खेलत है भाई, 32 लेवल का है, तू 36 के पहुँच गयो। और का? और बतावा। हम ठीक है, अपन बतावा। हमहूँ एकदम ठीक है। और अरे, दामाद जी? अरे, पालिक, पालिक। खुश रहा, खुश रहा, खुश रहा। और? आओ, ठीक है एकदम, बैठा, बैठा, बैठा। बैठा। नहीं, नहीं, बैठा, बैठा। कब आए ना? अब यहाँ उते है एकदम। अच्छा। का रे? तो यहाँ बैठे, दामाद जी पानी उनी लिया चाहे? जात है। अच्छा सुन, तो बतियो हम पानी लेके आवत है। तब एकदम ये चालू करी का? चालू करा। अच्छा, उठावा। फोनो लगावत रहे रात में, उठाया ना काहे के? अरे का बताई, कहाँ के ना उठाए रहे, कुल बंदा आरी बगले घेरे रहन, एकदम जीते वाला रहे, तब्बे ना उठाए, एक लेवल बढ़ा काल जीते है। अच्छा, तबई कहे काहे के ना उठाया फोन? अच्छा, कुल छोड़ा, हम भेजे ही, ओके जल्दी से उठावा। ला, ला, पकड़ा, पकड़ा। अच्छा, चला। उठ बेटी, पनिया ही धरब ना। बैठा रहा, आप बैठा रहा, बैठा रहा। अच्छा, छोड़ा, हटावा, बाद में खेला जाए, जा दे। पानी पी। जा, चाय नाश्ता बनाबू? जा। और रख दे, रख दे, हम पी लेबा, रख दे। अरे, बैठा बाबू। अब ठीक बा? हाँ, ठीक है। का रे? का बाबू? एकर मतलब तै रोज आवत है। नाही बाबू, आ रहे बजारे कोरी। पकड़ी वाली नहीं के, बजारे कोरी। अरे, ऐसे जिन कहा, हमार लाडे के दामाद है। तबई का, ये गाड़ी लेके सबेरे सबेरे रोज कहाँ निकल जात है? ऊ आ रहे सब्जी खरीदे, हम कहे तनी घूम ले। अच्छा, सब्जी खरीदे यहाँ, सब्जी खरीदत खरीदत मेहरारू से मिले के मन कइ दिहिस, हैं? अरे, तो जाए दे ना। अरे, जाए दे बिया, एक पहिले जौनो कूद के चला आवत हन, तरक्की बहुत ज्यादा करते रे, हैं? चल भाग घरे, भाग, भाग जो, भाग। अउ आए जिन अब जब तक बियाह न होए। अउ गड़िया ले आ कहा थे? गड़िया ले जो। हाँ, साइकिल ले जो, हम गाड़ी लेके जो। कहाँ खड़ी करे है? वो खड़ी करे जो। आराम से जाए दामाद जी। तो गड़िया कहाँ खड़ी करे है? हो, वहाँ पिछोरवा बा। ए बेटी, तनी पानी लेके आवा त गिलास। बाबू, पा लागी। मस्त रहा, मस्त रहा बेटिया। और ठीक है वो? हाँ, हम ठीक है। आप कैसे हैं? हम एकदम ठीक है। तनी खाए पिए जा, चुचकी जात हऊ कैसन? हाँ? लगन लगी बिटिया से होए ना। लगनिया लगते मान लड़किया दुबराई लागत है। उहे जौन हो गई दुबराई है। आ तनी पकौड़ी उकौड़ी छानो बिट्टी त। अरे हे सब पकौड़ी खाए बदे यहाँ बुलाए हो? हैं? अरे अब उतना दोपहरी में देखा था, पानी पिए। पिए? काहे हंसत हो इतना? आप इतना मुस्कियात हैं, का करी? अब जेकर समधिन इतना बढ़िया रहे, तू मुस्कियाए ने। अरे, तो आप पहले पानी पिए, बहुत धूप है, पानी पिए। और अरे, आप मुस्कियाए जात हैं। अरे। कहो समधी, कुछ ज्यादा ही मुस्कियात हो। एक बात बताई? अब बोले। जौने हिसाब से मुस्कियात हो ने, कसम से चाहे जे देखे वो फिदा हो जाए, वो भुलाइ जाए कि तू दो लड़किया के महतारी हो। आप पहले पानी पिए, फिर ओके बाद भूलेंगे, भूलेंगे। आह, समधिने के हाथे के पनिया एक नंबर हुआ, ठंडा पनिया। और बतावा? और कुल ठीक बाटे, बस ये आपके इंतजार करते रहे, तब तक पाहुन आइ गए। ये बतावा, हाँ। ओके पतोहिए बोलाए रही क्या, आए रहा? नहीं, काहे के बिटिया बोलाए? रोज आवत है? नहीं, आए रहन, उहे बतात रहन कि इधर ये कहीं शायद नेवता उता करे के रहते रही के, ते रही आए रहन खाए। गड़िया लेके रोज निकल गया तू घरा से, हम तबे सोचे लागत रोज चला आवत हो सार ससुरारी। नहीं, नहीं, अब वही दिन आए रहन, फिर आज गई हैं। खैर, जमाना आया ये है। तब? हैं? अब भाई पिया है, पहले ही बतियावे चालू कर देत हैं। हैं? तो आए कैसे ने? आइए, जाइए, मिलिए, बतिइए अपन। आवा जाए, ठीक हो, बताए दे कि बाबू जात है अपने मेहरारू से मिले। तो भाई, साथे साथे हमहू चला आवा करी, लेकिन हमें बतइबे नहीं करत। अब बेटवा बताए बाप से। और बतावा? हाँ, ठीक बाटे एकदम। तो समधी साहब कब तक अइहैं भाई? अभी तो उनका बहुत टाइम लागेगा है पूजा में। अच्छा। अब जब तक पूजा खत्म ना हो, तब तक वो अइहैं ना। गाँव में है? हाँ, गाँव से थोड़ा बाहर है ना तब गाँव। तो तुरंत ही आई जाही लागत है। नहीं, अगर उन वहाँ से निकलबो करी, तब वो आधा घंटा में पहुँचिहैं। अच्छा। और बतावा समधी? ठीक बा। ओहि दिन तो जौन हम, वो सरवा गड़बड़ावे लेत भए। अरे, हम तो एकदम डर गए, हमके अब तो गए। तो जना ओके पागल घोषित कर दिए, नहीं काम गड़बड़ाए दे रहा होते। और समधिया साहब जना मान गए हमरे बतिया वो के। तो आधा दिमाग के खलुक है, उनका जवन कहे तवन मान जाइए। वो पगला सार के हमसे कहा है ने, कहा है जौन हम पहले ही चक्कर में पड़ा रहे तोरे समधिन की। अरे बाप रे, वो चिरमुठउआ से उनका हम पसंद करबई? अरे, कहा जौन हम पहले चक्कर में पड़ा रहे, यही के नाते तोहरे बेटवा के जौन बियाह वहीं करावत रहे। जइया तू कबहूँ चला त हमहूँ साथे साथे चला चली। अब कहा हम 5 साल से जौन चक्कर में पड़ा रहे। अरे बाप रे, हमें पता ही नहीं चला इतना दिन में। तबही कही वो दौड़ दौड़ काहे घर आवत हैं। हमेशा हमरे वो कह रही, "धाई चाय बनाओ, धाई पकौड़ी बनाओ।" उनका खियावत खियावत जीव भर गया एकदम दिमाग। लाइन लगाए रहा, सोचिस काम बन जाए, लेकिन यहाँ तो हमसे काम बनवाइए रहा। भगवान देखत रहन ना। दिखाते है समधी। हाँ? अब समधिया वो आ जाए तब चलिए। चला। चला चली। लेकिन मढ़वा में बिट्टी बाटे। बिट्टी बात। चला, हाँ, एक वाले मढ़वा। कहत है, अब भाई जौन पतोहिया बटवे की ही, अब वहाँ जौन कहेला बूढ़ी बूढ़ा माने अब मम्मी और बाबू का बतियावत हन, ओके तनी एहर डोलाए दे तू, ठीक ही रहते। हाँ, तो बोलाई, कहाँ बा? ए अंजू, अंजू। हाँ मम्मी, पकौड़ी बनावे चलत रहे। रहे तो बनवे के हम बना लेबे, कहते यारी तोर सहेली। अच्छा। और तोर बाबू जहाँ गए हैं पूजवा में, वहीं तुहूँ चली जा, बुलावत रही है। ठीक बा, जात है। हाँ, जा बिटिया, जाके देख ले, जौन हो भाई सहेली ओलिन के देखे रहबू तब यहीं तोहरे में ना। तब चल। अब तो पतोहियो चली गई। समधिन हो। का? हमार जो घबरात है, हमें ऐसा लागत है कि समधी आई जाए, चला जल्दी से चलिए। नाही, उनका में बहुत टाइम लागे की। चल, चली? चल। कहाँ चली? चला, हम मढ़वा में चला। चला। अरे हमार समधिन महकत हौ एकदम तू तो। बहुत सही। चला सरऊ, हमहूँ आवत ही, चला। ये तोहार मड़ई है? हाँ, बैठो। ओहो। का? सही बताई समधिन, एकदम चमकत हौ तू। अच्छा। समधी नसीब के बड़ा तेज रहन, जौन तोहई पाई गयन। हमहू तो तेज है, जौन हम आपके पाए, आप। अरे पहिले पाए होतू तब ते, अब तो भाई बियाह होइ गया है समधी के साथे। हाँ। ये देखा, मन करत तोहई खाली देखते ही रहे। तब देखा। समधिया बड़ा खुशनसीब रहा जौन तोहई पाई हो। अच्छा। ऐसा नाहीं लागत तू दो लड़किया के महतारी हो, कसम से। अरे तब भगवान दे दिहन त का करे? और बताओ समधी। ठीक बा। भौजी आगरा के हो, भौजी आगरा के चोलिया मशहूर हो, जरूर तोहके। जय राम, जय राम तू भैया। गया? हाँ? तू हाथ धो बैठा। तू हम बिटियो देथे ना, हाँ? तो और मेहरारू संगे संगे जाता। समधी पटाए लेन, मजा मारथन। तू गया? अबे तोहार भैया दिमाग ना सही बा का? दे भोसड़ी वाले। काम पगले रहे। हम पागल ना रहे। देखे मोबाइल देख, पहले देख, वीडियो देख। देख, देख, देख। और ये बप्पा रे। चला भैया, चला, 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 चला। हमार मोबाइल हमें दे, हमें दे। एकदम लकलकात हौ समधी। 16 साल के लवंडी लागत हौ। अच्छा, एक दो लड़कियां हो गए हैं तब वो मजा आए। अरे, एक्कौ परसेंट नाई लागत हौ, तू दू लड़किया के महतारी हौ। चमकत हौ, तोहरे आगे तबे नई लवंडी फेल। ई का थे समधी? का? तब काम आगे बढ़ावा जाए। बढ़ौता काहे ना? बढ़ाई? अरे हमार समधी। आओ भाई, देखा भाई, देखा, देखा का करे, देखा भाई। ए, देखा भाई। उठ। समधी जय राम। समधी तेल ले दे, उठ, उठ, उठ। का रे तो नौटंकी, हाँ? का किए? अब हाँ का किए? मारा बहन मुर्गिया ना गिर परबू बहाए। समधी पहले बतिया सुना। चुप, चुप सारे, चुप। का सुनी रे? लड़कियों दे, अपन अपन मेहरारू दे। पहले निकल, कुछ ना है, समझा कर, ऐसे कुछ ना है। पहले निकल, हाँ, ए, समधी से ऐसे बात करे जात है। खड़ी रहन है तब हाँ एक मारब ना, अब हाँ सही हो जाबू भाई। कहो गुरु भैया, तोहार बात राजू ना सुने ना, यहाँ तक ए, ज्यादा गरमा जिन। ए, घुरऊ भैया, घुरऊ भैया करता ना, नहु तोहरे मेहरारू पीछे पड़ा, नहु पटाई रहा हन। हमसे पहले यही लगा रहन है। जा जिन करा बियाह शादी, जा। तो हम देख लेब हम। अरे, दोनों मियाँ हरामी है। निकल, निकल। नमस्कार, प्रणाम भाई लोग, आप सब कैसे हैं? उम्मीद हो सब जने एकदम मस्त हैं, मजे में हैं, बढ़िया से हैं। तो भैया लोग, अगर वीडियो अच्छा लगा हो तो वीडियो के जो है लाइक कर दे जा और चैनल के एकदम धड़धड़ा के सब्सक्राइब कर दे। अब फटाफट वीडियो आए जौन हुए, मस्त मस्त वीडियो आए, तो आप सब चैनल के सब्सक्राइब कर ला। और हाँ, अगर आप सब जौन फेसबुक पेज पर भी वीडियो देखे चाहते हैं तो लिंक नीचे डिस्क्रिप्शन में बा, आप सब वहाँ से जाके जौन हाँ, फॉलो कइ सकत हैं। वहाँ सेम वीडियो जौन है यूट्यूब वाला फेसबुक पर भी मिल जाए, और वहाँ आप सबके जौन है वो शॉर्ट रील भी देखे के मिले, जौन है शॉर्ट वीडियो भी फेसबुक पर मिले देखे के। आप सब फटाफट जाइके जौन है वो पेज के फॉलो कइ लें।